टाइम ता बेबे पौन तैले हो, हैं? जाओ खेत चले जाओ फटाक से, वहाँ ट्रैक्टर खड़ा है, पूरा खेत जोत के हैं और उका मया देहो जाके। हम नहीं जीवे त्याते होते। जब तुमते तेती कितानी नहीं ता दिए तो तुम ये छोड़ी दो कैची कितानी। हम छोड़ दियो, तुम हराम का परे परे घर मा खाओ, कुछ काम धंधा ना करो, टहलो घूमो, लफाड़ी करो लड़कन के साथ में, और जाके हम मेला देखो, नाच देखो, और कुछ ना करो। हम जा रहे हैं मेले में, यहाँ आज ना तो है असली। चल भाग, खेतवा में जाओ हमका, और मेला ना चले जाओ, बता दे रहे हैं, पूरा खेतवा जोता मिले ना, तुम्हरी टांगे तूरब, बता दे रहे हैं। यो हरामखोर लौंडा लड़कन के साथ में रह के बिगड़ गवा है। अब इका बियाह करावे के परी हमका, हाँ। यो अब ऐसे ना सुधरी, मेहरुआ आई तबे नहीं सुधरी साला। अरे भैया वो ठीक है, तो हम परसों आ रहे हैं, ठीक है, लड़का ही है, हाँ बिल्कुल, आप देख लेव का जैसा होए, और फिर रिश्ता तय कर दिया जाए। हमका बहुत जल्दी है, बस जल्दी निकर रिश्ता निपटाना है हमका कोई तरीके से। ठीक है, तो हम परसों आ रहे हैं। आइए, आइए, बैठिए, बैठिए। अरे, आप वहीं पे बैठिए, कुर्सी पे। अरे भैया, ठीक है, कोई बात नहीं ना। अरे, आओ भैया, बैठो। अरे, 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 हम लोग ठीक हैं, बढ़िया हैं। सुन ल्यो, कोई केरे सामने आवाज ना निकले, एक लफ्ज मुँह से ना निकले ना, सारा काम बिगड़ जे, बताए दे रहे हैं। अब्बा, हम तुप्पे ताई। चुप्पे रहो, हैं? बोलेव ना आगे। लड़की हमका बिल्कुल पसंद है, आप बताओ, आपका हमरा लड़का कैसा लगा? अच्छा, अच्छा, यही लड़का है आपका? लड़का ठीक है। लड़का तो अच्छा लगत है। बस, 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 बस यही हमका चाहिए रहे, ठीक है ने? हमका शादी बहुत जल्दी करनी है। हाँ, यूँ समझो पूरी तैयारी है, चट मंगनी पट बियाह। तो फिर आगे बातचीत कर ली। और का, आगे जैसे लेन देन वाली कोई बात होए तो वह कर लिया जाए। नहीं, लेन देन की बात तो बिल्कुल जरूरी है, हैं? वह जौन दहेज वहेज सब चलत है, सबके चलत है, वो तो जनते ही हो, हमरे जमीन जायदाद कोई कमी नहीं है, ऊपर वाला कुछ भी ऐसा नहीं है कि हमरे कोई कमी है, तो का मांगी? नहीं, जो चलत ही है, वो तो दिहे ही जाई। वो तो दिहे ही जाई। खास डिमांड होए जैसे। जैसे आपका गाड़ी में यहाँ का चाहिए? बस लड़के के तनिक शौकीन है, गाड़ी वाड़ी नहीं करा। अब्बा, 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 बुलेट, बुलेट, बुलेट ले भाई। यू का बोला? कौन सी गाड़ी बता दी? ये तो हमका लागत तोतलात है लौंडा। का भैया बताई से? नहीं, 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 वो बुलेट आ कह रहा, बुलेट, बुलेट गाड़ी हमरे भैया बहुत पसंद है। अब जब देने है गाड़ी, तो चाहे कौन गाड़ी दे दे, तो भैया के पसंद के दे दे हो। बुलेट, बुलेट बताइए। बुलेट, बुलेट है। हाँ। तो जबान लागत है का भैया के री? नहीं, तोतलात नहीं, तोतलात नहीं। ठीक। हाँ, तनिक शर्मात है थोड़ा, लड़का ऐसा है, थोड़ा औरन तना नहीं कि हुआँ सबके सामने भौं भौं बोले लागे, बक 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 करे लागे। देखो, जब से आवा चुपचाप बैठा है, हमरी बड़ी इज्जत करत है। का? हमका लागत तोतला है। बहन, पता चल जी। और का? बड़ा शरीफ लौंडा है। हम लोग फैसला कर ली, आपस में सलाह मशविरा कर ली, शाम का आपका हम बताए। शाम बताओ, बात तो पक्की नहीं है। फिर डेट जो बताओ। और का, बात पक्की हुई है? वही डेट के हिसाब से रख दिया जाए। रख दिया जाए, फिर फाइनल हो जाए। जब तुमका सही लागे तब हमका समझो सही, जत्ते जल्दी हो जाए वत्ते बढ़िया है। बिल्कुल सही बात। हमको तो जल्दी सोचते हैं। ठीक है, तो आप हमका शाम का सलाह मशविरा करके बताए देहो, फिर वही हिसाब से डेट तय कर लीजिए, बस आगे की बातचीत फाइनल हो जाए। ठीक है, तो फिर आप इजाजत दो, अब हम लोग चली घर। अभी रुकते हो 1-2 घंटा और शाम तक निकल जाओ। अब्बा, तुआ, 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 तुआ। अरे नहीं, नहीं, कुछ नहीं, चूहा देख कर डेराए गवा है भैया हमरा। हाँ। हाँ, हमका लागत है तुतलाता है लौंडा। ऐसी बात नहीं, तुतला उतला नहीं, थोड़ा जबान लग जात कभी कभार, जब तनिक डेराए जात है, वरना चाहे जौन कहि दो, इंग्लिश, फारसी, अरबी, सब फर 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 बोलत है, चाहे आप ना मानो। तुतलात है नहीं, नहीं तुतलात है तो हम का पूछब, वो अजमा के देखे, तुतलात है कि नहीं तुतलात है। सही बात, पूछ लो भैया, बोलो, घोड़ा सड़क पर पड़ाक पड़ाक दौड़ा। हाँ, हाँ, कहो, कहो। बोलो। हाँ भैया, जो भैया बताई नहीं, जरा बोल दो। सड़क पे दोला, पतात पतात दोला। ये तो तोतला है। उठो भैया। ए, ऐस करो, तुम निकलो यहाँ से। ए, नाश्ता उठा ले। ए, लौंडे, नाश्ता लेके जाओ। नहीं, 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 ऐसी कोई बात नहीं। भैया, ब्याह ना होई पे। बिहाव कैंसिल कहा, जान ही गए ना, तो भाई लौंडे की जिंदगी बर्बाद हुई गई रहे। तोतला दामाद को करी यार। हाँ, ए, तू उठाओ, चलो निकलो। जवाब होई गवा भैया, जाओ। जा, जाओ, ये तो कैंसिल रिश्ता। हटो। तुमसे तुम्हारा सारा खेल बिगाड़ दे, कह रहा मुंह खोलो ना। चलो तुमका घर का बताई चल के। तुम ऐसे तैसे नहीं, चलो।